अरे तिसिया के तेलवा करहिया जरे रे ननदी, करहिया जरे रे ननदी, वैसे जरे जियरा हमार छोटी रे ननदी, वैसे जरे जियरा हमार छोटी रे ननदी। तो भैया, बाबू, बहनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो और कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा और चैनल के सब्सक्राइब करे ना भूला जाए, लाइक और कमेंट तो जरूरे कर दिया जाए। अरे मोटका, हमार मुड़वा तू दबावत बाटियो, लेकिन उतना दर्दिया नाय मिटा जितना दर्दिया तोहरे गनवा सुनावे से मिट गए। लेकिन तोहरे गनवा मान लिए पड़ी जादू है, जादू एकदम मोटका। हम तो सुन के एकदम से ना समझ लियो कि एकदम हमरे कौनो तकलीफ रहा है तो कुल दुख तकलीफ दूर हो जात है बच्ची। एक ठो हमार बिटिया बा कुलच्छिन, कहियो ना हमार मोड़ गुड़ दबाए होई, कहियो ना। लेकिन यह देखो हमार एक ठो पतुआ बाटे, जवन हमार सेवा सत्कार हमेशा करत रहत ही। अगर जो कौनो दुख तकलीफ हुए, तुरंते हम्मे लेट बैठाए कहिया, जवन कुछ होए पावत हो से तुरंते करे लागत ही। और हम्मे ना को काम करे दिए और ना कुछ। हमरे गोड़े मा की रंग तो एकदम से ना समझ लियो मिटाई ना दियत, लगावा करत ही हमेशा। मांगे में सिंदूर तो एकदम भरेन रहत ही हमरे। काव बताई इतना अपने बिटिया काव को। अरे हे अम्मा, हमार फर्ज बाटे, हम अपने नैहरे में अपन महतारी छोड़ के आए बाटी, तो हमार महतारी तुही हो। ससुरारी में आवे के बाद सब जने काव कहा थिन कि सास और ससुर सगा महतारी के बराबर होत है, तो हम उहे मान के चलित बाय। और हमसे जवन होए पावत बाटे ना अम्मा, उतना हम करित बाटे, समझ पाए बाटे। अब बताओ का करी और हम, अगर जो हमसे और कुछ होवे रही हम तो उहो करबे, ठीक बाटे। हम आगे और ना पीछे देखब कि का होई का नाई होई। हमें बस इतना ही करे के बाटे कि हमरे सास और ससुर खुश रहे हमेशा। अरे अब हम का बताई, तोरे सबके परपंच सुन सुन के ना एकदम से हम कचाई गए बाटी। तब से सारा हमार बाजा नहीं पकड़त बाटे, कनेक्शन नहीं होत बा एकर, और तोरे सब एकदम कड़बड़िया डेरा मचाए बाटे हो। कचाई चुका बाटी तब से तोरे सबसे हम एकदम से ना। जाती तू अपने नैहरवे घूमे होती हो, तुमसे तो एकदम और परेशान हो गए बाटी। निहायत गाना, निहायत गाना, गाने पे गाना, उहे गाना। चले जियो खाली खाल, ये हमरे बाजा में गाना गाउते ना है, एका केहू टेंशन नहीं बाटे। अब एक ठो फटा वहाँ से गावत बाटी है, और उनका सबके टेंशन होत बाटे कि बहुत नीक गावत ही। और बलाए बाटी अपने बहिन कहिया, ओका बलाए बाटी, ओकर ध्यान नहीं रख सकत बाटी। गाँव में जौन मटकत मटकत चल दिए थी, गाँव के सारे एक्को लड़के ठीक बाटे, पर 56 मिनट नजर गड़ाए रहत है कि कब आवे कब न लाइन मारी हम, कहूँ फंस फुसाई दे केहू से ना, तो वही लगे लइके भोगियो तू। देखत ही अब, पहले एक्को मिला सारे घरे दुआरे झाँके नहीं आवत रहे, लेकिन अब दिना महिया पाँच चार मिला आई जात है झाँके कि हाँ निरहू भैया कैसन बाट्यो, मोटका भाभी कैसन बाट्यो, तबीयत पानी ठीक बाटे? यही बहाने सारे चला आवत है कि हाँ कहूँ नजरिया अपन गड़ाए रहा, फेर लेब नजरिया सेक लेबे। ओका नहीं देखत बाटी तू, ओका तोरे नहीं देखाई। बस तू बूढ़क सेवा सत्कार करो अपने। हाँ। अरे रही पुतऊ, केकरे इतना हिम्मत होई के बाटे कि हमरे घर के बहिन बिटिया के ऊपर नजर डाले? नजरिया का कहिया गोटिया खेले, बात ध्यान रख लियो, ठीक है? ये जान पाए ना हम कि ये यही करत बाटे, हुरमतिया बिगाड़ देब हम। हम्मे जानत का बाटे, जब बचपने में ये तोहे नहीं बक्सर मार डंडा डंडा टुआरे, तो वही लोग किए हुए, वो तो परावा बाटे। अरे छोड़ो अम्मा, एहो कहिया कह दियो, हमार बहिनिया वही रहिए आई बाटी, ठीक बाटे? जो कतनो कोशिश कैलिए, देख कहिया का करिए, अपन नजरिए तो सकिए, देखे कहिया तो कुरुक नहीं सकत बाटे, एकर जनते बाटे, भगवान आँख दिए बाटे, तो देखबे करिए, हमार बहिनिया वही के नहीं बाटी, ठीक है? वैसे ही कुछ ना होई। अरे हाँ, हाँ, हम जानित बाटे कि तोहार बहिनिया कितना दूध के धुली बाटे, हम्मे वैसे छुपा नाई बाटे, एक बात ध्यान रख लियो। और थोड़े से यहाँ उन्हें समझाई दियो कि कहूँ यार वार कम आवे जाए, गाँव में ये जौन चल देती मटकत मटकत। अरे का हो निरहू भैया, राम राम, कैसन बा हाल चाल? ठीक बा? और मोटका भाभी, तबीयत पानी ठीक रहत है? ई का भय, का भय बूढ़ा कहिया मोड़ उड़ दबावत बाटे, उनका तबीयत खराब बाटे ढेर का? अरे राम राम भैया, राम राम। और बताओ तबीयत पानी कैसन बाटे? देखियो मोटका, देखियो, लेकिन का बतावे तोहरे लोग के अखिया में तो पर्दा पड़ा बाटे, कुछ देखबे नहीं करबो तोहरे सब। ए भैया, का भय, काहे इतना भड़कत बाटे हो? कौनो बात बाटे का? भौजी गुस्सान उस्सान बाटी का हो? अरे यार, नाही गुस्सान नाही बाटी, हमार दिमाग खराब बाटे, ठीक बाटे? हम आपसे बाद में बतुआबे, चलो अब हम आइत बाटेन। अरे जीजा, जीजा, हमें थोड़ा मार्केट जाए के रहा, हमार सामान घटा बाटे, अगर जो लिए चलते तो बहुत नीक रहता है। देखो भाई, हमरे पास टाइम नहीं बाटे, हम कहूँ लेके जावे नहीं पाई, बताई बाटे एक बात तो, एका ध्यान रख लियो। और तै सारे कहाँ चिपकत जात बाटे रे? चल दूरे हट, हट दूरे पहले फटाक से नहीं। अरे निरहू भैया, का बात बाटे हो? अगर जो तोहरे लगा टाइमिया ना हो तो हम कहाँ ले जाई? करा ले मार्केट वाला एक समय से छोड़ जाबे। अरे हाँ, हाँ जीजा, हाँ, सही में यहाँ ले चलो, तू तो हमरे जीजा हो, कौनो कहूँ पराया थोड़ी ना हो। अब्बे ये मारत तहर दतुतिया टूट जाई, एक बात ध्यान रख लेना, चुपचाप मार कहिया घरा में चली जाओ, और तू यार अपने घरे जाओ, पहले नंबर तो बताई दी। चला जाओ तुम उठाए खाली खाल, जब से हमार सड़ुआइन आई बाटे तब से घर के कितना चक्कर लगाए हो, ना ये घरे पहले कब्बो देखे आवत रहे हो कि निरहू मोटका कैसन बाटी। तहार ये भलाई रही भैया कि चला जाओ अपने घरे चुप मार कहिया, और हमरे साली कहिया आज के बाद नजर उठाए का ना देखियो, नहीं तो हमसे बुरा केउ होई वही नहीं, एक बात ध्यान रख लियो तू, जवन आँख गड़ाए रहत हो ना, तब बताई तुम्हें हम। अरे ई का जीजा, ई कौन मेर बोल जात है? मने भाई पड़ोसिन से ना यही मेर बोल जात बाटे, वो कहिन कि लिए चली तुम्हें, तो तू उनके ऊपर भड़क गयो। भड़क नहीं, तू नाई जानती हो कि गाँव में सारे लुखवे कवन मेर बाटे है, जवन चल जाती हो मटकत मटकत घूमे ना, 2 मिनट में यहाँ नोच लिए, उठाई ली है, समझ लियो एक बात तू, हम जानी बाटे कवन मेर बाटे छुछोरे सारे। अरे यार निरहू भैया, तोहार सोच बहुत गलत बा हमरे बारे में लइके हो। हम तो यही मेर के नाई बाटी, कुल मिलन महिया हम्मे ना जोड़ो यार। तनी सा हमार चाल स्वभाव देखो कौन मेर के बाटे, लेकिन तुहे का बताई, हमरे ऊपर शक कइलो यार बाबू। ए छोटकी, तोका कहूँ नाई जाए के बाटे, तै जा चुपचाप मार कहिया घर में अंदर, और तोका जौन चाही ना तौन ते लिख के दे दे, और तोरे जीजा से ना मंगाई दे, ठीक बाटे? फटाक से जा घर के अंदर से। अरे का भा भाभी, काहे अंदरवा भेज देउ? कौन ऐसन बुराई बाटे हमरे अंदरवा कि निरहुआ भैया भड़कत बाटे और तुहू अन्ने भेज दियो अंदरवा? अरे भैया, तू एका बताओ, अंदरवा वन्हे भेजन में तुहे काहे इतना तकलीफ होत बाटे यार? और कब्बो आज से पहले तो नाई देखेन तू काम कि हमरे घर की ओर तू आवत बाटे हो, लेकिन देखी तो चार पाँच रोज से ना तू तीन चार चक्कर लगा दो। कौन ऐसन बात बाटे भैया, कौन इतना बड़ा काम बाटे कि तू दौड़ दौड़ घर ही आवत बाटे हो? अरे नाई भाभी, ऐसन कौनो बात नाई बाटे। हम कहन निरहू भैया कहिया आपके चली हाल चाल ले ली थोड़े कहिया। अरे दहिजरू पुतहू, ऐसे पहले तुहे नाई टाइम मिलत रहा कि चली हाल चाल ले आई? जब से हमरे घर बिटिया आई बा, तब से तुहे टाइम मिलत है कि हाँ चली निरहू भैया का हाल चाल ले ली, मोटका का हाल चाल ले ली। आय, ऐसे पहले तुहे नाई टाइम मिलत रहा? चला जाओ, है जाओ, रहे नहीं तो अब्बे ना तुहे बताई हम। अरे तो अगर जो ऐसे है बात बाटे ना आजी, तो हम चला जाइत बाटे, ठीक बाटे? आज के बाद झाँके नाई आई तोहरे घरा, एक बात ध्यान रख लियो तू। अरे तो यार, तुहे के कहत बाटे कि तू हमरे घरा झाँके आओ? तोहरे घरा झाँके आइब हम ना, तब तू हमरे घरा झाँके आयो, ठीक बाटे? कितना दिन हो गए तोहरे घरे हम नाई गए बाटी, तोहरे बहिन बिटिया के ऊपर आँख नाई डलते निरहू, ठीक बाटे? लेकिन तू ससुरी एकदम से ना मेहरा हो। देख लियो, देख लियो अपने अखिया से ना, अब तो समझ जाओ थोड़े कहिया संभार लियो न, सयान होत बाटी, शादी बियाह करे लायक होत बाटी, नहीं हेरत हेरत कचाई जाबू, लड़का ना मिली, एक बात ध्यान रख लियो हमार। अरे कल्लू बप्पा, परेशान ना हो, अपने अखिया से देख लिया ना मैं, अब हम का बताई, हमार तो एकदम जियरा धकर धकर होत बाटे, मुड़ा उड़ा एकदम फाटा जात बाटे कि हम ई काव देखेन बाटे, ई कावन गुल खुलावत बाटे, ई काव करत बाटे, ये का कुल हम तो सोचे ना रहन सपना में यहाँ कि ये मेर के निकली ई, लेकिन अब का बताई हम। ए पतोहिया, हमार बतिया मान ना, तो अब की लगन में यहाँ एकर हेर हार के बियाह हुआ कराई दे, और पैसा कौड़ी जौन दिक्कत उक्कत होई कुछ, तो बताई दे समधी जी से, हमरे सब बाटी, कौनो परेशानी ना ली है। अरे अम्मा, ना जानती हो, कितना चक्कर कह चुका बाटेन, कितना चक्कर कहना बुढ़ऊ से ना कि ओकर बियाह हेर दियो, ओकर बियाह हेर के कराई दियो, लेकिन ना, केहू के दिमाग के नहीं काम करत है, सब खाली खाल बैठ के खटिया पहिया खटे कर तू रे, बस यही से अगर जो फुर्सत पावे तो बियाह शादी हेरे ना। अरे कल्लू बप्पा, बप्पा हेरत बाटे, उनसे कहन ना, बस लड़का नीक नाक मिले थोड़े कहिया, बस वही लागे कराए राय दे कह के। अगर जब ओकर बियाहवा करे के होए, तो हमरे नजर में एक लड़का बाटे, बुढ़ऊ से ना कह दियो कि आवे घरे और चले हमरे साथे, लड़का के देख लिए, लड़का अच्छा काम करत है, पढ़ो लिखो बाटे, कुल चीज बाटे, ना कौनो नशा पत्ती है, ना कुछ ना कुछ। अगर जो बियाह शादी करे के होए तो आवे और बिहान चला चला जाए, बतुआ लिया जाए, और फिर ओकरे बाद आवे लड़का वाला घरे, दिन ठिकाना दे उठे। अरे कल्लू बप्पा, परेशान ना हो, हम अब्बे बप्पा के लगे फोन लगाई बाटन और उनसे कहित बाटे कि ये एक ठो लड़का देखे बाटे और बिहान सबेरन चले आओ और जाए कहिया देख लियो लड़का कहिया कि लड़का कैसन बाटे, अगर वो जमे तो वही लागे कुल एकदम बराबर कह दियो, जौन कुल मांग मुंगनी रहे, और फिर लड़का वाले आवे, दिन ठिकाना दे उठे और बियाह शादी कइके निपटाओ। अच्छा तो ठीक बाटे, हम तैयार रहा बिहान सवेरे और उन्हें कह दे बिहान सवेरे में चला आई हैं। तो भैया, बाबू, बहनी, ई वीडियो आप लोग का कैसा लगा, कमेंट करके बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे ना भूला जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वीडियो आप लोग सबसे पहले देख सका जाए। तो मिलते हैं अगली कहानी में, एक नई कहानी में। आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।